जात ही बूढ़ा, तोका जौन आज फ्री के नारियल चाही, अब जात ही ससुरारी, वही बिदाई पाउब, वही बिदइयन से नारियल लइया के इनका दे, नारियल चाहिए इनका। और वो बिदाइन से ठीक आए। नारियल चाही, फ्री के नारियल लेही। अब बतावा, कहाँ से हम लेके आई नारियल? ए यार, हे नरियर का फुलवो दिखात है। का कौन फूल? कोका बेरक फूल कहत है। नरियरवा तो मंगाए नहीं यही बूढ़ा। चली जौन है फुलवो लेहे चली एका। फुलवा तो दिखात बा। ओ यार, फुलवा कैसे पाउब? माँ धोतियो भीज जाए। इस करी धोतिये निकार देई, ओकरे बाद हिल जाई त तब निकारी। लठिया धरी तो। तो देखाता हूँ ना, निकाल ले धोती के लपट है, जवन है ओकरे बाद निकाल ले फुलवा। अरे बड़ा पानी बका सरवारा। अरे, ओए। अरे, ए बूढ़ा, ए बूढ़ा, लेबू फूल। मिला बा, मिल गवा। एक फूल से काम हो जाए। रहा दे यो का, एक फूल से काम हो जाए। ए बूढ़ा, तोका खातिर फुलवो लेहे आवा। देखा फुलवो का करी, फुलवा का तोड़ के जेबा में डाली, जेबा में डाली के ते। को यार, चड्ढिये भीज गई। चड्ढिये निकाल दे, लुंगिये पहिर ले। धोतिये, धोतिये पहिर ले, चड्ढिये निकाल दे सारी। झुरवाई जाए, फिर चलते ही पहिर ले डगरिये में। हाँ, अब ठीक है। अब पहले ही जब चड्ढी है, धइ दी लठिया पे, सुखाई जाए, ओकरे बाद चलत ही रास्ता में पहिर लेबे ना चड्ढिये, अब सूख जाए तब ले। ससुरारी तो पहुँच गए। ये देखात ना आए ने। अरे सरहज, ये देखात ना, देखी तो। का हो जीजा, आ गया? हाँ, और ठीक बा? हाँ, सब ठीक बा। सब घरे बढ़िया बा? एकदम सब ठीक बा। चला पहले बैठा, हम खटूरी ले आया। अब अच्छा, अच्छा, लेके आवा, लेके आवा। अरे भगवान भला करे। अरे ले आवा। ला बिछा देता ही, बैठा, बैठा। अरे हमार सरहज बहुत मानत है की। जीजा, बैठा रहा भाई, पानी ले है और हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। जल्दी लेके आऊ। जीजा, पानी लेके आए, पी ले। अरे, ले आई हो पानी। हाँ। धरा, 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 धरा। जीजा, बहुत गरमत बा। आ जाई बेनवा ले आई क्या? पागल भई हू, कहाँ गरमत बा? हाँ, तो तोरे बेनवा ज्यादा है, धोती के देखत के है, देखा ता हूँ। बड़ा बेशर्मा है जीजा। भौजी, हंसत भी आवत बा। जीजा, पानी नहीं पिए? पानी ना पियन हो। जा, तोका बोलावत हन, बहुत मेहमान है। हमको मेहमान है? हाँ, जा। रह दे, हम जाते हैं। और जीजा, भले यहाँ? अरे सड़ुआन, अब एकदम भले है। और आपन बतावा? सब बढ़िया। पानी नहीं पी ले है? हाँ, पनिया पी लेत ही, अब आ पनिया पी लेत ही। अच्छा, ओकरा गरमत है, बेना लेके तब। पागल, कहाँ गरमत बा? तोका गरमत है इतना? इतना धूप है, गरमत ना आया है? नहीं, इतना बढ़िया देखत हूँ, एसी ले देखत हूँ। का जीजा, कितना बेशर्मा है। हो ना, अहीं हँस हँस चला जाहीं, कुछ समझाई ना आई आवत। अहो राजू। अरे, एकदम पागल ही है का तई? का भवा? अरे, हुआँ मेहमान आए हैं, दुआरे बैठे हैं, आ तू दुइ जने हियाँ हँसत हो बैठ के? जाओ ही देखा अपने जीजा क करतूत। करतूत? किस करतूत? जाओ ही देखा, तोहका बतावे के न पड़े। अब कितना बड़ा नेटवर्क है नु। जा देखा। जात ही। जा। और हँस जिन प्रधान ना, मेहमान आए हुए द्वार पे, मेहमान की बेइज्जती ना करे के चाही ना। बड़ा मेहमान वाला बना है। हाँ। और जीजा? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बढ़िया? अरे एकदम फिट है। और बतावा आप? हमारा ठीक है। और पानी वानी पिया? पी ले, पानी वानी पी ले। अरे पी ले, पानी पियास उतना ना लाग, उतना तपा थोड़ी देबे। अरे राजू, इतना गर्मा तार, पानी नहीं पी ले ना। अरे यार पी ले भाई, चला भाई पी ले। पानी पी ले, हम बेना लेके आ गए ना, इतना गर्मा तार। बेना का करबे? हाँ। कहाँ गरम तो कौनी होई तो का? अरे इतना गरमत है और कितना गर्मी? पगले हो गया है यार तू। हाँ। ई काऊ पहले देखता है? हाँ, देखा था, धोती पहने है। ना? हाँ। ई बेना से ना, हाँ, ज्यादा बढ़िया ठंडा हवा देत है। अच्छा। अनाज देखा, देखा ठंडा हवा देत कि नहीं? हाँ, ला। देखा। देख। छी, छी, छी। हे, का नीचे करा यार। एकदम पागल है का तू? का बाबा? पागल है का एकदम? दिमाग नहीं है? अरे, का हम पागल है हम? रच के यार, रच के लाज शरम रखा करा ना। का बा है? ई सब काउ करता है ई सब? हाँ? पहले खड़ा हो। ई सब काउ करता है? अरे पागल, हमका देख कितना बढ़िया देख। अरे का बंद करा यार। ई सब काउ करता है तू? का है बताओ? तनिको दिमाग है कि नहीं? हाँ? ई सब काउ है? अरे तो ससुर बताओ बे का है? यार तू काउ ई सब दिखावत है, हाँ? काउ दिखावत है? का दिखावत है? चड्ढी पहन ले होता ना। हाँ? हाँ, दिमाग ना है क्या? इतना बड़ा हो गया। लखा। लड़का ना आया 2 साल का ना, तो का बताया गया, चड्ढी पहन लगा तो जा, ससुरारी जाए, चड्ढी पहन गया, बिना चड्ढी पहनी चला आया। चुप रहा, चुप रहा यार, समझा करा, अब जिन बोला। तबे हम कहे हमार मेहरुआ रे कहाँ हंसत है, जाए घुमा, अकेले हंसत है, नहीं करतू तो लागत है, नुकसान करे यार। अरे यार, चुप रहा। चुप रहा। अब कानी कैसे होई गवा? मार चड्ढिए कहाँ गई? तहार चड्ढी तू जाना ना, हम ना जाना, तहार चड्ढी कहाँ गई। अच्छा, ये बतावा। हाँ? का करी आए रहा? हाँ? आए रहे। हाँ। एक नरियर खरीदे के रहा। नारियल? हाँ, हाँ, नारियल, नारियल, नारियल। अरे, ये कौन नारियल मिले? अरे, न मिले त हमरे यार, आठौ आना पैसा ना आइ न्या। हम सोचे चलते ससुररिये, हाँ। कुछ विदाई पाई जब तू खरीद ले। कितना चाहिए पैसवा? जौन ही मिल जाए। 10-20 में काम चल जाए? अरे जौन ही होए, मान लो जहाँ अठन्नी में रुपये मिल जाए तब वो चले। चलो ठीक है। ला, छोटा तो है ना, 10-20 ना दे दे। हाँ। 500 देता है ना? अरे काम चल जाए। पहले बात सुना, पैसे छोड़े ना होते। 500 देता है ना? अब 500 में महीना 2 महीना काम चला लिया ना, आया जिन दुआरे पैसे में। ना? चल ठीक है, जय राम। और एक चड्डू खरीद ला ना। चलता है। हाँ। जय राम जी की। जय राम जी की। चड्डी खरीद ला जरूर। अरे खरीद ले। 50-60 का है, मार बाप को इज्जत दिखाई देता है।